हटे हटावल ना हट नजरिया हो, जन मारे जान हो मरून कलर सड़िया, जन मारे जान हो मरून कलर सड़िया। अरे ननद रानी, वीडियो बनावत रहबू कि खनवा पानी खाबू? खाना पानी खाए तुम्हें अपन ध्यान नाहीं रहत है, ई जून होई गवा है। अरे छोटकी भौजी, कितना ते हमार ध्यान दियले खाए पिए का, और लइके भी आए है खनवा। अच्छा लाओ, लाओ भौजी, लाओ खाए ली। अरे बहिनी, अब तार भौजाई होई, इतना नाहीं कह सकतन, तुहें परस के खाना नाहीं दे सकतन। अब कहब कि जाओ परस के खाए ले तो संझा हो जाई, लेकिन तू नाहीं खाबू, ई नाते आ खावा पिया करे, देखा तू कौन मेर करिया करिया होई जाती हियो। ठीक है बाटे भौजी, हम खाए लीत है। ठीक है बहिनी, खाए लियो, हम जाइत है आराम करे, लेकिन कुछ और चाही तो बताई, हम लाई दे देब, ठीक? ठीक बा भौजी। कितनी अच्छी बा हमारी छोटकी भौजैया। हाँ, कितना हमार ध्यान देली खाए पिए का, एक काम हमें नाई करे दियस। ऐसे भौजाई सबके दिए, सबके, जैसे हमार छोटकी भौजैया बा। अरे बहिनी, खाना खाती हो? नहीं, डांस करी थे। खाना खात देखत ही तब पूछत ही खाना खात हो। का बे खात बा तू है? दिना भर घर में नचबे तो करेलू बहिनी, और कोनो काम तू करेलू? अरे बड़ी हुआ तू, शादी ब्याह करे लायक हुआ थी, बिहान का तुहे दूसरे के घरे जाए का बाटे, तब धीरे धीरे घर के काम सिखाओ। खाना खाए लो बहिनी, ओकरे बाद में रसोई में जाए के पूरा खाना खनियाए के बर्तन खूब बढ़िया चिक्कन के धोए ओए धई दियो तो। ए भौजी, हम बर्तन वर्तन नाहीं धोए, हमरे बर्तन वर्तन नाहीं आवत है धोवे। बर्तन धोए का ऑर्डर लगावत है बाटी, हम बर्तन धोए तो तू का करबू? अरे बहिनी, नाहीं आवत है तबे तो कहत है सिखाओ, सीख लियो, तुम्हार आन घरे जाए का बाटे, समझी बहिनी? चली जा यहाँ से मोटकनो नहीं का, हमें सहूर ना सिखाओ, हमार माई ना बनो, हमार माई जिंदा बाटी हमें सहूर सिखावे खातिर। जा, हम बर्तन वर्तन ना धोइब। इ नगिनिया के ना नीको बतिया बोला तो बहुत मरचा लागत है। आज नहीं बिहान पछताबू तब पते चली भतार काटाओ। हमें का करे के बाटे, जब जाबू भतरा किहे तब पता चली। अम्मा रे, ए अम्मा। का भरा बिटिया, काहे रोवत है? ए अम्मा, हमें बड़की भौजी झोंटवा उखाड़ उखाड़ के मारी है। हाँ? का कहत है? मोटकी, मोटकी तोका मारिस है? हाँ, वो मोटकी भैंसिया हमें मारिस है झोंटवा उखाड़ के। लेकिन काहे? काहे ऐसा सुहात है बिना बिया जाता है? हम खाना खात रहन, उतने में आई गई, कहती कि खाई लिया और खाए का कुल बर्तन जाए के बटुअर के मांज डारो। खाली बस खाए के जानत ही थरिया थरिया भर, खाए खाए बस महतारी दिया मोटान जाती हूँ, फैलत जाती हूँ, बर्तनवा मांज लियो, कुछ कमवा करा कराओ। अच्छा, हमारा खा पानी निहारत ही मोटका? हाँ, कहती कि बस खाली महतारी दिया खाए खाए बस वलरे जानत ही, तनी कुछ करा धरा कराओ, ऐसे ना बैठे बैठे खाओ। हम जब मना कइ दियन कि हम नाहीं माजब वाजब बर्तन, तोहे लोग का करबू, त हमार झोंटवा उखाड़ के मारी है, लतवे लतवे मारी है, हथवे मुक्कवे मुक्कवे मारी है, हमें मारे पूरा देहिया पिरात है। ई मोटकी ना बहुत ज्यादा एकर हुआ त बाटे, जबान तो एकर चलते रहा लपर लपर, अब हथवा इनके चली। हाँ, हमरे फूल जैसे बिटिया के मारी है, कबो हम हाथ नाहीं उठाए है, वह हाथ उठाई है मारी हमरे बिटिया के, मार मार वह गई है, बोलाई थे रुक जा। अरे या हलवैया के बिटिया बा मोटकी। का भय अम्मा? आ मोटका, आ बताई था का भय, तोहर आरती उतारे का बाय। का सासू अम्मा मजाक करत हिउ, गौने दोंगे आयन तब आरतिये नहीं उतारी, आज आरती उतारबू का? ऐसन हम कह दिहन दादा। अरे अम्मा, ई का? आ कनवा के नीचवा एक ठो बजाए दिहु। कौन ऐसन गलती कइ दिहन जौन बिना कुछ पूछे पछुआरे बोले बतुआने तू हमें मार देउ पट्ट से? मोटका, बिना गलती बेजा के तू हमरे बिटिया मार सकत हिउ, त हम तुहे नाहीं मार सकतेन? हैं? काहे मारे हमरे बिटिया का झोंटवा उखाड़ उखाड़ के लतवन मुकन? हैं? काहे मारे बोल? हाँ, ई का कहत बाटी बूढ़ा? के तू से कह दीस कि हम मारन हवन है? हम ना मारन वारन है। हे मतिया, कैसन झूठ बोलत बाटी? हमें मार के कैसन कहती कि हम नाहीं मारन है? बड़ी आग लगौनी है भली भे नहीं का तू, हाँ? तीन पाँच बहुत करत बाटू। नैहरन जब तू भौजाइन का लड़ावत बाटू सास पतुआ में, तो देवरानी जेठानी में काव काव करबू तू, हाँ? खाली बस इतने तो कहन है कि बर्तनवा बहिनी धोई लो, बड़ी हुआ तो बाटू, अब शादी ब्याह होई तहार आन के घरे जाबू, तनी सहूर सीखो। नहीं माँ, नहीं, ऐसन कुछ नहीं बोली है ये। ये खाली बस आई बोली है कि बर्तन धोई ले, और हम कहे ना कि हम नहीं धोई तो हमें मारे लागी है। बहुत मारी है माँ, बहुत मारी है। मोटका हो, आज के बाद जो हमरे बिटिया के ऊपर हाथ उठायु ना, तब हाथ पकड़ के तोहार हम तूर देब तूर। ये आखिरी और पहला गलती समझ के ना तुम्हें हम माफ कर दी थे, लेकिन आइंदा हमरे बिटिया के ऊपर हाथ उठायु ना तो हमसे बुरा के होई ना का जान लिहू। जा आँखी सामने से हमरे, झट, हट। मरबो नाई किहन, कुछ कहबो नाई किहन, तबो आए के चिमिरकी आग लगाए के मार खियाए दी। ई बुढ़िया टुढ़िया मार दी एक चाटा खींच के। इतना फूल के जैसे हमार गाल बाटे, मार के सुजाए दी, सुजाए। बुढ़ंचो नहीं काए। एक हफ्ता बाद। हम आई परे जाई के दादा अजार बाजार, अब बस के बात नाई बाटे। पता पतोहिया जीव खाए रही, ना तो हम जाई ना। ई त्योहार के नाते इतना भीड़, इतना भीड़ कि का बताई। हाँ, एक तो कपड़े की दुकान पे तो जैसे लागत बा लूट मचा बाटे, लूट, इतना भीड़, इतना भीड़। हाँ बहिनी, रक्षाबंधन आवत बाटे, पतोहिया कचुआए रही कि अम्मा हो सड़िया ले आओ, ब्लाउजवा सिलाए ली, ब्लाउजवा सिलाए ली, रक्षाबंधन बांधे जाए का बाटे नैहरे ओन्ने सब कहे। हम कहेन जाई ले आई दादा, लेकिन बहुत भीड़ बा, जाए लायक नाई बा, तो बहुत भीड़ बा। गुठली, ए गुठली। का भय अम्मा? अरे बिट्टी, दुनो भौजइया कहाँ ही तहार? बोलाओ तो। का करबे अम्मा भौजइयन के? कुछ करत हुइहैं घरा में, का भय? अरे रक्षाबंधन आवत बाटे, करे रही दुनो जनी कि साड़ी ले आओ, साड़ी ले आओ, तो उहे लइके आयन, हमके ला एक एक ठू दइ देई। का उनके लोग का बोलइबू, ला हम्मे दे, हम दइ दी दुनो भौजी के एक एक ठू, लाओ। ए बहिनी, तब ले जा, एक ठू बड़की भौजी दे दो, एक ठू छोटकी भौजी दे दो, ले जा, जा। ठीक है अम्मा। छोटकी भौजी, हई अम्मा दुई ठू साड़ी लइके आए बाटी तोहरे खाती। हेलो, दुई ठू लइके आई अम्मा हमरे खाती साड़िया? हम तो एक्के कहे रहन बहिनी। नहीं, नहीं, दुई ठू लाई भौजी, तोहरे खाती दुई ठू लाए बाटी, और ले जा धइलो बक्सा उक्सा में। अच्छा ठीक बाटे बहिनी, दुनो ही बहुत सुंदर बाटे, तोरे पर बहुत अच्छा लागी भौजी। हाँ, हाँ, देखत है, एक ठू मरून कलर बा, एक ठू नीला कलर बाटे, दुनो नीक लागत बाटे। हाँ, डिजाइनियो बढ़िया है। ऑर्गेंजा का हुआ, ऑर्गेंजा का। तू पहिन के चली जाओ, एक ठू रक्षाबंधन के दिने पहिन लियो, है कि नहीं भौजी? हाँ बहिनी, सही कहत बाटिउ। बुढ़ना नहीं कहे, इतने दिन से हम कहत रहन कि हमें साड़ी लाई दियो, साड़ी लाई दियो, हमें एक्को नाई लाई, छोटकी दुई ठू लाई दिया त हई। चली था बताई था उन्हें। अच्छी भी ऐसे घाम निकरा बाटे, इनाई देउ कहत हईन कि लाओ बरसाई दिया, धान तो कैसो बैठाई उठा बाटे, लेकिन झुरात बा, झुरात पानी बिना। अम्मा, का हुआ दुलहिन? का अम्मा, तोहर हुआ छोटकी खाली पतोह हुआ, हम नाई हुई दुई अखियाही करत हियो? का हम दुई अखियाही करत हई? दुई अखियाही नहीं करत हू तो का करत हू? इतने दिन से हम कहत हई अम्मा साड़ी ले आओ, ब्लाउज उलाउज सिला ली, नैहरे पहिन के जाए कर रक्षाबंधन में, तो हमें एको नाई लाए, छोटकी खातिर दू दू ठो साड़ी लेके आई देत हियो। बिना कुछ जाने बूझे कैसन बोलत है रे बड़की दुलहिनिया? हम दुई साड़ी लेके आयन है, एक ठो तोहरे खातिर, एक ठो छोटका खातिर, तो कैसे छोटकी दुई ठो पाई गए? गुठला बहिनी तो दिही है, कहिए कि अम्मा तोहरे खातिर दुई साड़ी लेके आई भौजी, हले आओ। पूछी था ना गुठली से कि दुई साड़ी काहे वका दिही से, एक ठो तहार और एक ठो अकर हुए, बोलाई से पूछी था। गुठली, ए गुठली। का अम्मा? का रे बिटिया, तोसे यही कहे ना कि एक ठो छोटकी भौजी का हुए, एक ठो बड़की भौजी का साड़िया हुए, तो कैसन ते दुनो साड़िया छोटकी के दे आए? दुनो साड़िया छोटकी के दे दिहन, के कह दी अम्मा तोसे? के तो कहत बाटी तोर बड़की भौजैया कि दुनो साड़िया ते उठाई के दिए है भौजैया के छोटकी के। हाय रे दैया रे दैया, कितना झूठ बोलत ही ये बड़की भौजी। एक ठो एन्ने दियन है, एक ठो छोटकी भौजी के दियन है। ये ले जाके अपन बक्सा उसे में धई का एक का बोधन गड़त ही। झूठ हम बोली था कि तू बोलत बाटू? दुनो साड़िया उठाई छोटकी भौजी एक दीवा, हमें कब दीव है? देख ले अम्मा, देख ले कैसन झूठ बोलत बाटी। ई का करत ही, मने हमें फंसावे चाहती का? कुल का करत है रे बड़की दुलहिनिया? ई नाई सोचत बाटी कि एक ठो नई नवेली देवरान हमार आए बाटी, हम जैसे करब वैसे हमार देखी देखा करी, तो यह कुल सिखावत बाटी उहू का? अम्मा, हम सही बोलत हई, हमें कौनो साड़ी वाड़ी नाई मिला है। बहिनी हमें साड़ी नाई दी है, झूठ बोलत ही है। बिटिया कबो झूठ नाई बोल सकत, हम ओका ई संस्कार नाई दिए ही, समझू कि नाई? जा यहाँ से, साड़ी पाई गई तबो आई का हमसे लड़त बाटी, छोटकी बड़की दुई अखियाही करत ही, जा यहाँ से जा। बहिनी, तू ई सही नाई करत ही हमरे साथे जौन करत बाटू, जानी कि नाई? अब खा लेबू हमार, हैं? कुछ खा लेबू हमार? जा, जौन करे के बाटे कइ लियो, आए बड़ी। देखो, हम तुहे कहत है कि जब हम मिस कॉल मारी तब फोन करा कराओ, सुनते नाई हमार बात। खाली कहा लू कि हम मिस कॉल मारब, मारती वारती नाई। एक तो तुम्हें इतना दिन होइ गया देखे नाई, ऊपर से फोन करो तो बोले लियो। अब तोहरे खान हम थोड़ी ना है कि बहरे यह कोने वह कोने निकल के बतुआई लेई। हम घर में रही था, हमार माई ही, हमार दू दू ठू भौजाई ही, कैसे बतुआई बताओ? बर्तन कुल धरा बाटे, धोई ली, तब चली आराम करी। कुछ नहीं जनतन सेनुरिटा, एक डेढ़ महीना से ऊपर होई गए, हमें तुमसे मिले के बा तो मिले के बा, जाओ। ई बहिनी घर के पिछवा आके कैसे बतुआत बाटी? अब तू जिद करत बाटे हो, हम कहत है ना कि कैसे हम मिले आई, जब कॉलेज वॉलेज भी नाई बाटे कि कॉलेज के बहाना हम तुसे मिले आई जाई, बताओ। अरे बाप रे बाप, जौन मेर का बतुआत ही ऐसा लागत बा कोनो लवंडवे हुए। बतुआ, बतुआ, माई बतुआ, चली था तहार बात कुल ना रिकॉर्ड करब, रिकॉर्ड। जब उन हमें जितना परेशान किए हू ना, ओकर कुल के हम बदला लेब। बहुत हमें परेशान किए हू ना, अब देखो हमार खेला। बतुआ माई, अब बतुआ। लागत बा तोहरे नाते अब कॉलेज वॉलेज खुलवावे पड़ी। देखो, जिद ना करो, हम ना आ सकतन मिले के लिए। अब फोन के बात बाटे तो हम रात के तुमसे बात करब 1 घंटा कम से कम, ठीक है? सही कहा थू ना, झूठ तो नाहीं बोला थी। अगर झूठ बोलियो तो हम चाहे आधी रात होई चाहे पछिलारा, हम चला आइब तोहरे घरे। अरे नाई नाई, घरे आवे का हिम्मत ना किहो दादा, हमार अम्मा जान पाई ना तो हमें बोटी बोटी काट के फेंक दियाई, समझो कि नाई? घरे वरे ना, हम सही कहा थी कि तुसे हम बतुआब रात के, ठीक? अच्छा ठीक है बाटे, तब चलो रखी था। हाँ चलो रखी था हम, नाई तो केहू आई जाई देख सुन ली तो नाई ठीक है बाय। अरे बतुआई ले, बतुआई ले, और बतुआई ले, काहे रखत हिउ? अरे बड़की भौजी, अपना कब आए? अब कहत रहू फोन में कि हम रात के फोन करब, 1 घंटा बतुआवे, घरे ना आयो, तब्बे। अरे भौजी, ऊ हमार सखी रही, कहत रही कि कितना दिन होइ गया बात नाई किहू, अगर नाई बात करबू तो हम तोहरे घरे आई जाब। अच्छा, सखी रही ना, रिकॉर्ड किया है कुल तोहरे सबका बात। हम ले चली थे तोहरे महतारी के और तोहरे भैया के कुल सुनाई थे। अरे नाई, नाई बड़की भौजी, ऐसन कुछ नहीं करियो बड़की भौजी। आई हम तो ऐसे ही करब, हमें तू बहुत परेशान किए हो ना, तो तू हम ऐसे छोड़ देबे? तू नहीं छोड़ब। चली थे तोहरे माई के लगे, देखाई थे तोहर बिटिया कितनी नीक बाटी, ये कुल संस्कार दिए ही बूढ़ा। भौजी, नाई, नाई भौजी, ऐसे ना कर भौजी, तोरे गोड़े गिरी थे भौजी, तोरे गोड़े गिरी थे। अम्मा भैया के केहू के ना बताओ, केहू के ना देखाओ भौजी। एक्के शर्त पे नाई देखाई बताई केहू के, अगर हमार शर्त मनबू तब। मानब, मानब भौजी, मानब, कुल शर्त मानब, जौन तू कहबू तौन हम करबै भौजी। लेकिन अम्मा के भौजी के ई वीडियो ना देखाओ, रिकॉर्डिंग ना सुनाई भौजी। नाई सुनाई तोहरे अम्मा, तोहरे भैया का रिकॉर्डिंग, लेकिन हम जौन जौन कहब उहे उहे करबू ना? हाँ, पक्का, पक्का, जौन तू कहबू भौजी तौन हम कुल करबै, लेकिन भैया के लगे ई वीडियो ना भेजू और अम्मा के ना दुखायू। ठीक है, तब जाओ यही लागे छोटकी भौजी से जौन साड़ी दोनों दिहे हो ना, उ लेके आओ, हम्मे दियो, हम्मे। ठीक है भौजी, हम जाइत है। अब आ है ऊंट पहाड़ के नीचे। हाँ भतार काटो, बहुत पाते पाते जीव लुकात रहा ना तोहरे कामे में। अब देखो कैसे घिन्नी घिसवाइत है। अब ये काम नाई करब, तुल तुही से करवाइब। आज नहीं बिहान ये भतारे किहाँ जइहैं, एक काम नाई करिहैं ये भतार काटो। बिहान का वरहान आई, तब लाइक खदेर जाई, यही तब नीक लागी हम्मे। वैसे ना कुल काम तुही से करवाइब, एक ठो चम्मच नाई धोइब, खाना पानी से लइके कपड़ा लत्ता कुल तुही से करवाइब अब। हाँ, अभी बहाने ना तू कुल सीखू लेबू भतार काटो। जौन तू हमें न सताए हो ना, ओकर तो बदला लेबे करब, लेकिन तुहू के हम सहुरो सिखाई देबे, टेंशन ना लियो। हे बड़की भौजी, हले, हले देख ले आइन दोनों सड़िया, दिया तो नाई रही छोटकी भौजी, बहुत बोलन है, बहुत चिल्लानन है, तब दीही से पूछत ही काहे, काहे केका देबू, का करे ले जातू, काहे दिए रही हमें, मार का हुज्जत किए रही। अच्छा, तो तू का कहियो? तू बताओ तो नाई कि बड़की भौजी मांगी है? नाई, नाई भौजी, कुछ नाई हम कहन है, खाली बस चिल्लानन है कि देथु कि नाई मलकिन बनत हियो, तो दे दी है लाई के। हलो, ल्यो। अब एक काम और करो, ई जौन बर्तन धरा बा ना, ई कुल बर्तन धोए धाए के अच्छे से रख के और सबके लिए आए के चाय और पकौड़ी बनाओ। बर्तन, चाय पकौड़ी? हाँ, हमरे बर्तनो धोए नाई आवत, हमरे चाहो नाई आवत बनावे, हम कैसे करब? कुछ नाई जनतन, अगर नाई बर्तन धोए के चाय पकौड़ी बनाए के तैयार भए ना, तब देखो हम तोहार वीडियो भेजत हई तोहरे भैया लगे। नाई, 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 नाई भौजी, नाई, हम माजित है, हम चाहे जैसे हम चाय पकौड़ी बनाए के लेके आइत है, कुल करीत है हम, लेकिन भैया के लगे वीडियो ना भेजू भौजी, हम ना देखायु। तब माजो फटाक से, बर्तन माज के चाय पकौड़ी बनाए के लेके आओ जा। बड़की भौजी, हाँ, हाँ, देखो चाहवा पकौड़िया ले आइन बनाई के खाओ। ए, तब हमरे लगा लेबू तब तो खाब कि कूद जाई तोहरे चाय पकौड़िया पे ही से। बनाए तो है बढ़िया फर्स्ट क्लास चाय पकौड़ी। कहा तू हमरे अइबे नहीं करत है। भौजी पहली बार बनाएन है। चलो चाय पकौड़ी में तो पास होइ गए, अब हम नहीं भेजब, लेकिन अब एक काम और करो, जैसे तू हमें अपने माई से मार खियाए रही कनवा के बीचवा चट्ट से, वैसे तू अपने छोटकी भौजी का भी मार खियाओ। उन्हू बहुत हवा में उड़ती ही ना, उन्हू हमें देखे बहुत जरत ही, अब उन्हू सबक सिखाई। जाओ। अरे भौजी, जाए दे ना। जाए दी, लागत बाटे भेजे के पड़ी बिडौआ। नहीं, नहीं भौजी, नहीं, ऐसन कुछ न कर, हम करबे। तो जाओ, जौन करे के बा जल्दी करो। वैसे भी तुहे आइडिया बताई नहीं बा, तोहरे तो आइडिया के भंडार बाटे ना। अब तू अपने मन से जौन जैसे भी करे के बा तैसे फंसाई के उन्हें मार खियाओ, जा। ठीक है भौजी। सुनो, आज से खाना ना बनइहैं ना तोहार छोटकी भौजी, ना हम। आज से खाना, पानी, बर्तन, झाड़ू, पोछा सब तुहे करे का बाटे। ठीक है भौजी। जा तब अपने छोटकी भौजी के मार खियाओ। जब हम मार खाए रहन ना, तब वो बहुत मुसुक्की मारत रही, कोने खड़े होई के मजा लेत रही ना। आज हम मजा लेब। जाओ जल्दी से। ठीक है भौजी। छोटकी देवरनिया हमार, हम तो कही कि चलो देवरान आइ गे, छोट बहिन आइ गे, मिलजुल के रहबे। हम अपने तरफ से कौनो गलती नाई करतन, लेकिन छोटकी देवरनिया इतनी चालबाज कि हमें देखे जरा सुलगत ही। हाँ, हम मार खाएन वही दिन बुढ़िया में मारिस, त कोने हंसत रही मुस्किया मुस्किया, हम देख लिए रहन। आज हम हंसब। का वैसन करी कि छोटकी भौजी फंस जाए और अम्मा ओनहू का मार दे दो तीन थपड़ा। काव करी, काव करी, कुछ समझ में नहीं आवत है। हाँ, आई गए आइडिया हमरे दिमाग में। टमाटर, टमाटर के वजह से छोटकी भौजी मार खइहैं। इतना महंगा टमाटर है, सही तो भय बा। अम्मा अबहिन कलिया सझवा के 1 किलो लेके आए है। अब चली था अपन चाल चलाए। चली पहले टमाटर लुकवाए धई देई, तब अम्मा से बताई। टमाटर तो लुकवाए दिहन, अब अम्मा के बलाइत है। अम्मा, ए अम्मा! का भा बहिनी? हे अम्मा, इतना हमार मन कहत रहा टमाटर का चटनी और रोटी और भात खाए के। गएन किचन में, कहेन ला हमही पीस के बनाई के खाए लिए, तो देखत है एक्को टमाटर नाई बाटे। कैसन बात करत है बिटिया, टमाटर 1 किलो भी सझवा के लेके हम आएन है, इतना महंगा बा तब्बो लेके आएन है कि बिना टमाटर का साग सब्जी नाई नीक लागी। अब ते कहत है टमाटर नाई बाटे, का होई गए? अरे अम्मा, नाई जाने, अरे छोटकी भौजी बहुत दियन दाता है। एक दिना हम देखे रहन उन्हें पड़ोसी का कुछ दियत लियत, जैसे कुछ केहू आवत है मांगे तुरंते उठाई दे देती, नाई सोचती कि महंगा आए बा कि सस्ता आए बा। हमें तो लागत बा टमाटरो उठाई कुल दे दीस छोटकी भौजैया। कहाँ है भतार काटा जुल्फैया? हाँ, इतना महंगा महंगा हम साग सब्जी लेके आवत ही कि मार लड़के बच्चे खइहैं, या उठा उठा पड़ोसी दियत है, इनका दादा भेजत हिन का बिटिया? तब पूछो अपने छोटका पतोहा से, पूछो ना अम्मा, पहले एक कान के नीचे बजाई दियो, ओकरे बाद पूछियो। ए लोले लाल का बिटिया, गोरहर का। का हुआ अम्मा? अच्छा, पीछे से आवती है, कहित है, तोर हिम्मत कैसे भरी है? हाँ, इतना महंगा महंगा हम टमाटर लेके आए हैं, ते कुल उठाए पड़ोसी के दे दिए। हाँ, बिटिया के हमार चटनी मन कहत बा खाए का, अब हम कहाँ से लाई? हाँ, कहाँ से हम जाई मांगे? टमाटर हम पड़ोसी के दे दिहन, ई क्या कह दीस अम्मा? कुल टमाटर हुई रसोई घर में तो रखा बाटे, हम केहू टमाटर टमाटर नाई दिए ना अम्मा। झूठ बोलत बाटियो, उई बड़की खान तू ढाठी सिखतियो, झूठ बोले का? हाँ, दई के कहत बाटी हम नाई दिहन है। अम्मा, ये सरासर झूठ बोलत बाटी भौजी। का होई गे बाटे बहिनी तुम्हें? इतने अच्छे से हमरे साथे रही हुई, आज दो चार दिन से देखत हई बहुत ऐंठी ऐंठी रहत हू। जब देखो तब हमरे ऊपर चिल्लात रहत हू। ओई दिन साड़ी भी दी हुआ, मांग के लेके चली गई। का बात हुआ बहिनी, बोला ई? अब का बताई भौजी तुहें हम कि हम मजबूरी में करी थे जौन करी थे। बहुत नीक करमो नहीं करत हू जौन तुसे खुश रही। बड़ी आए बाटू, टमाटर दे दी उठाए, कितना महंगा हमार अम्मा टमाटर लेके आए रही। तो बाप दादा जैसे कमैया यहाँ कुल भेजत बाटिन, उठा उठा सबके बांटत ही है। अरे अरे छोटकी, काहे रोवत है, का भाई? आ ढाठी सीखत बाटी नहु छोटका, पूछत बाटी काहे रोवत ही। ए बड़की भौजी, हम बताइत है, इतना महंगा टमाटर भय बाटे, अम्मा लेके आए 1 किलो टमाटर, कुल उठाए के पड़ोसी के दे दी है छोटकी भौजी। कहा छोटका, इतने साल से हम आए है, घर सीजत संभारत है, आ तू आए के लुटावत बाटू। इतना महंगा टमाटर तू पड़ोसी का कुल दे दिहू, माने एक ठू, दुई ठू, आधा दे जात है, तू कुल उठाई दे दिहू दादा, बिना केहू से पूछे पछुआरे। नाई बड़की जीजी, हम कौनो टमाटर वमाटर नाई दियन है, पता नहीं काहे छोटकी बहिनी ऐसे करत बाटी। इतने अच्छे से रही, का जनी का होई गे बाटे वन्हे। जातू कि नाई यहाँ से? छोटकी बहिनी, छोटकी बहिनी, दोनों जनी खाली बस छोटकी बहिनी के पीछे लपटी आई गे बाटू। उन्हीं मोटका भी आई वैसे, आ तुहू बाटू वैसे सीखत बाटू। चली जा दोनों जनी आँखी के सामने से हमरे। मजा आई गए। एक हफ्ता बाद। का भौजी, बोलायु है? हाँ, बोलायन है, है कि अब तुम्हें मुक्त कई दियई, तार वीडियो वीडियो कुल डिलीट कई दियई। तो सही में भौजी, सही में कहत है, हमार वीडियो वीडियो कुल डिलीट कई देबे, केहू देखइबे खइबे नहीं? नाही, सोचत है डिलीट कई दी, लेकिन एक काम और हमार तू आखिरी है कई दियो, ओकरे बाद सही में कुल वीडियो वीडियो डिलीट कई दिया। हाँ भौजी, का बोलना, बोलना, हम कई दी था, ओकरे बाद वीडियो पक्का ना डिलीट कई देबू ना? तहार कसम ननद रानी, कुल वीडियो डिलीट कई देब, केहू देखाइब नहीं। जल्दी बोल, तब जल्दी बोल, जल्दी बोल, का करे के बाटे? भौजी बोल, का करे के बाय? तोहरे अम्मा के जतना जेवर पात बाय, अब पुश्तैनी सामान जतना जेवर बाटे, कुल आई के हम्मे दे दियो। अरे भौजी, हम कैसे दे सकी थे पुश्तैनी सामान मान? हम चोरी करी? नाई, नाई भौजी, नाई। ठीक है तब, जाई थे तोरे अम्मा के देखाई दी थे, तोरे भैया के लगे वीडियो भेज दी थे। नाई भौजी, नाई। अरे बाप रे बाप, अरे बाप, ई बहुत बड़ा काम बाटे भौजी, लेकिन ठीक बाटे, हम करी थे। एकरे बाद पक्का डिलीट कई देबू ना भौजी? हाँ, हाँ, डिलीट कई देबे। ओकरे बाद में ना हमार उ खाए मन कहत बाटे, मंचूरियन राइस और पूड़ी और लपटा, खीर, कुल बना डारो, जा। इतना कुल खाना हम अकेले? का 10 मनई लगी है का? हम नहीं बनावत रहन कि छोटकी नहीं बनावत ही? तो तुहू बनाओ ना, सीखो। अपने जाबू ससुरारी तब बनाए नहीं रहबू तो तोहरे कामे आई। जा, एक काम करो, पहले बनाए बनाए के धई दियो, ओकरे बाद कुल सामानवा लेके आओ। ठीक है भौजी। हाँ भैया बाबू, अब इनका भांडा फोरे का टाइम I गया बाटे। अब कब तक हम इन्हें ब्लैकमेल करब? हाँ, अब कुल सीखी लिहे ही, खाही, बनाही के, माजे, धोए, कुल इन्हें के सहूर हम सिखाई दिए ही। अब सबक के लिए इतना बहुत बाटे। हाँ, अब ई चोरी करावत है हम लिए बनाई भैया बाबू लोग, ई खाली बस एक ठो सबक के लिए ही कुल हम करावत है। आप लोग गलत ना समझे हम्मे। कुल बैग में भर लिया ही जेवर पात, पुश्तैनी सामान, अम्मा कुल जेवर वर, आ हमरो जौन अम्मा कुल गढ़ाए के धरे रही हमरे शादी खाती, उहो कुल धइ दिए ही, ले जाई थे बड़की भौजी के दियब, और कह देब डिलीट कर दिया अब। चली भागी यहाँ से जल्दी से, केउ हइयो नाई बाटे घरहूँ, केउ देखियो नाई पाई हमें। अरे बाप रे बाप, ई बिटिया हमार कहाँ बोरिया बिस्तर लेके जात बाटी दादा? कैसन कहत बाटी भागी भागी, कहूँ ई घर दुआरवा छोड़ के हमन के नकिया उकिया कटाए के भागे तो नाई प्लान बनाए बाटी। आही रे मोरा मैया मोरा दादा। भले भे दादा हम टाइम से आइ गन, नाई तो आज हमार नाक कट जात। आई रे बाप रे बाप। कहाँ, कहाँ चलू बिटिया, कहाँ चलू तू? बोरिया बिस्तर बांधे आए? अरे अम्मा, अम्मा ते? हाँ, हम, उ तो भगवान का लाख लाख शुक्र बा कि हम आइ गन। ई कहाँ जात बाटे त बोरिया बिस्तर लइके? हैं? कहाँ जात है बताओ ई? अरे अम्मा, कहाँ जाब हम? कहूँ नहीं जात है। देख, हम महतारी होई खुल के तोसे हम बोल नहीं पावत है, लेकिन हम कुल जानी थे त कहाँ जात बाटे। ऐसा ना कर बिटिया, ऐसा ना कर। ते काहे कुल ऐसा करत बाटे? हाँ, कौन कमी बाटे तोका यहाँ पे? कौन तकलीफ बा तोका यहाँ पे? हाँ, कौनो तकलीफियो नहीं बा, कौनो कमो तोका नहीं करे दियत हमार दुनो पतोहिए। तब ते काहे ऐसे करत बाटे? हाँ, हमन के नाक काहे कटायत है ते? नाक कटाई थे? ई कुल का बोलत है अम्मा? हम कौनो नाक वाक नहीं कटाई थे। हम का ई चोरी चुप्पे ते बैग वैग बांधे और कहत बाटे भागी यहाँ से, केउ हइये नहीं बाटे? हाँ, ई कुल का हुआ है? बोल ना का हुआ है? ए अम्मा ए, अगर हम तोका बताई पूरा सच्चाई, तो ते हमें मरबे तो नहीं ना अम्मा? नहीं मारब, नहीं मारब, ते बता, बता का बात है? उ अम्मा ना, बड़की भौजी, बड़की भौजी हमें ब्लैकमेल करथिन। ब्लैकमेल करत ही? उ कैसन ब्लैकमेल? हाँ अम्मा, उ ना एक दिन हम एक ठो लड़का से बतुआत रहन, उतने में भौजी आई गईन, अब कुल बतिया हमारे सबके रिकॉर्ड कर लीन, फिर हमें ब्लैकमेल करत रहिन कि अगर तू ई काम नहीं करबू तो हम तुमसे, तहार कुल रिकॉर्डिंग ले जाके तोहरे अम्मा के तोहरे भैया के लगे भेज देबे। तो उही डर में ना अम्मा तोहरे हम कुल जेवन ना पुश्तैनी सामान जेवर पात बाटे, उ कुल हम भौजी के ले जात रहन दियावे के। वो कह रही अगर नहीं देबू तो हम तोरे भैया के लगे भेज देबे। हाँ, तो कौनो लड़का से बतुआत रहे? ई कुल का करत है बिटिया ते? अरे अम्मा, गलती होई गई हमसे, हमें ऐसा नहीं करे के रहा। हमें बहुत अपने गलती का पछतावा हुआ तो बाटे कि आज हम ई कुल ना किए होतन तो भौजी हमसे ई कुल काम नहीं करवाउतिन। अम्मा ते नहीं जानत है, आज एक महीना से हमें कुल काम करवावतिन, घर के खाना पानी, झाड़ू पोछा, बर्तन, उनके दोनों जनी कुछ नहीं करती। छोटकी भौजिया को कुछ नहीं करे दियती, बड़की भौजी अपनो नहीं करती, कुल काम हमें ही करी थे अम्मा। आज कही है बड़की भौजी कि तू जाए के हमारी आखिरी काम कइ दियो, कुल जेवर पात बूढ़ा के हमें लाए के दे देबू तो वीडियो डिलीट कइ देबे। तो वही को तुम्हें हम कुल जेवर वर भर के उन्हीं के ले जात रहन दियबे। तुसे तो हम बाद में निपटा भतार काटब, पहले मोटका से हम मिली। हलवैया बिटियावा मोटकी, निकल बाहर में भतार काटी, निकल। का भे अम्मा? ई बता मोटकी, ते कैसन हमरे बिटिया का ब्लैकमेल करत है, आय? अच्छा तो अम्मा तुम्हें कुल मालूम पड़ गए, बताए दी का बहिनी? हाँ मालूम पड़ गए, लेकिन तू ई कुल का करवावत रहे हमरे बिटिया से? चोरी करे के सिखावत रहियो? अम्मा हो, चोरी करे के नाई सिखाएन हन, एन्ने सबक सिखाउन ना ते हम ई कुल करवाएन हन से। हमें कौनो जेवर पात के लालच नाई बाटे, हमें कुछ नाई चाही, लेकिन एन्ने ना हम सबक सिखाव के लिए किहन है। एक गलती छुपाव के लिए ये कितना बड़ा गलती करत ही, उ नाई देखत है अम्मा। आज नी कौने लड़का से बतुआत रही, भल भे कि हम देख लिहन और कुल रिकॉर्डिंग कइ लिहन जानबूझ के कि अन्हे अच्छे से सबक सिखाइब और कुल कायदा कानून अन्हे सिखाइब, अच्छे लाइन पे लेके आइब। ई नाते हम रिकॉर्डिंग किहन है। जेवर पात बस खाली बस एक ठो मकसद रहा अन्हे सबक सिखावे का है। जब से रिकॉर्डिंग किए है ना, तब से इन्हें डेरवाए डेरवाए के खाना से लेके बर्तन, झाड़ू, पोछा, कुल घर के काम इन्हें हम सिखाए दिए है। खाना मेर मेर के बनावत ही। ई जोन खाना एक महीना से खात ही ना अम्मा, ई कुल हमरे से बनाई, तार बिटिया बनावत ही। कल के आन के घरे जइहें ये, नाई सीखे रहिहें, नाई यहाँ करे रहिहें, तो कैसे करिहें धरिहें बताओ? हाँ तो कुछ करती नहीं, जैसे कुछ करे चली थे कि बहिनी ई कैलो, ऊ कैलो, आए के तू से झगड़ा लड़ाई देती, कहती अम्मा हमें मारी है, भौजी हमें ई करत ही, भौजी ऊ करत ही, जबकि कुछ भी हमरे सब नाई करी थे। एक दिन वे फालतू के हमें मार दिए रहू, साड़ी भी जी दिए रहू ना दुई ठू, तो ये ले जाए दोनों साड़ी छोटका के दिए रही, हमें नाई दिए रही, और आए के झूठ बोल दी कि हम दिए न बड़की भौजी के। ओतने ओइ दिन हम मारे नाई रहन, खाली कह रहे बहिनी खाई लो खनवा और खाए के बर्तनवा धुआई लियो। उतने में आए के तोहरे लगे बिलबिलाए बिलबिलाए बोल दी कि रोवत रोवत कि हमें बड़की भौजी लतिया लतिया झोंटा उखाड़ उखाड़ के मारी है। हम नाई मारे वारे रहन, पूछ लियो। ई कुल के नाते हम इन्हें सबक सिखाएन है, रिकॉर्डिंग कई करन है, ब्लैकमेल किहन है। कोनो गलत काम इनसे नाई करवाए है, जौन करवाए ही इनके भलाई के लिए ही करवाए है। सीधे उंगरी से तो इनसे घी निकरी नाई, ई नाते हमें उंगरी आपन टेढ़ करे के पड़ा है। अरे, अरे, करियठी ते इतनी नागिन है, हैं? हमें तो विश्वासे नाई हुआ तो बाटी ते हमारे बिटिया हो, ऐसे कह सकत है? दोनों पतोहन से हमें झगड़ा लड़ाए है, दोनों पतोहन पतोहन का हम मारबो किहेन, अतनी कुल नीक नीक हई वन्ने। हे अम्मा, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए, अब अइसन गलती नाई करबे। कब्बो तोहरे और भौजी में झगड़ा नाई लड़ाई, कोनो लवंडा से नाई बतुआई। वो इतना छोटकी भौजी भी टमाटर केहू के नाई दिए रही, हम झूठ बोले रहन, अन्ने फंसाए रहन। अम्मा, हमें माफ कर दे, हम नाई बतुआब अब केहू से, कोनो लड़का से नाई बतुआब, अम्मा, हमें माफ कर दे। दोनों भौजी भी हमें माफ कर दे, तोरे लोग के साथे भी हम बहुत गलत किए ही, ज्यादातर अपने बड़की भौजी के साथे। भौजी, हमें माफ कर दे। पड़ गई बिटिया सज्ञान, नहीं शादीशुदा होती ना तो ही हाथे गोड़े तुम्हें हम खदेरतन भतार काटो करिया ठो। तनी सुंदर मुंदर भगवान तुम्हें बनाए होती ना तो बदरा में जाके चार लात मार के चली आती तू। तोर नैहर में ई हाल बाटे, त ससुरारी में रह के का करते ते? हैं, सास पतोह और देवरान जेठान में तोर कैसे पटत नंदी नंदा में? हैं, रोज झगड़ा बवाल हुआ था। अम्मा हो, कौनो हम वीडियो वीडियो नाई रखे, वीडियो तो हम वही लागे डिलीट कर दिए रहन कि ऐसा ना हो केहू के लगे गलती से चला जाए तो हमरे घर के बेइज्जती तो हुई, इज्जत थोड़ी ना मिली। अब तो खाली बस एन्ने हम सबक सिखावे के लिए, एन्ने कायदा कानून तरीका सिखावे के लिए हम ई कुल किएन है कि ही बहाने ये कुल सीख लिए। खाली बस 2-4 साल में शादी करे के बाद नहीं सीखिहैं तो कब सीखिहैं? नीक किहे दुल्हनिया जौन किहे ते, नीक किहे, ओकरे भले के लिए किहे जौन ते किहे, हमें कोनो शिकायत नहीं बा तोसे। खुदे नहीं विश्वास हुआ त बाटे कि हमरे कोखी जन्म लिहे बाटी, इतनी नालायक ही। आए दे अम्मा, ज्यादा ना मारो गरियाओ, उन्हें अपने गलती का एहसास होई गया बाटे। ई कुल उम्र में गलती होबे करत है, उ कुल अपने लोग के रहत है कि संभारे के रहत है बच्चन के। तो जाए दो अम्मा, गलती का एहसास बा उन्हें, छोड़ दियो। सुनत हियो, ई तोहार आखिरी और पहिला गलती रहा। जब तो एकरे बाद कोनो गलती किहू ना, तो हम नाई सोचब कि तू शादीशुदा है या फिर कंवारी है। ई हाथे गोड़े तुम्हें हम खदेर देब, तूर देब हथवा गोड़वा मार के बैठाई देब, समझ लिहू। नाई अम्मा, कभो नाई, कभो नाई, कोनो गलती नाई करबे। अब से भौजी के लोग के साथे में जौन जौन उनके लोग करिहैं, तौन तौन करब और सीखब, अच्छे से रहब अम्मा, कोनो गलती नाई करब। आज अम्मा बोला थी बहिनी जाए दियो, उहे तो हम कही कि आज एक महीना से काहे इतना बदली बदली हैं, हमसे अच्छे से रहत रही, काहे इतना हमसे चिल्लाए चिल्लाए एकदम गुस्से में बात करत रही। अब समझ में आए, चलो जौन हुआ था तौन अच्छे के लिए ही हुआ था।